हाँ, कहाँ ही हो दोनों जनी, निकरतिउ नहीं बहरवा, आ जल वाला भरन आइ जाबू का तोहरे? ललकी दखिनहिया, निकरतिउ नहीं रे बहरवा, आ कब से तोरन का गोहराइत हन, आ दादा दोनों मिली कहाँ लुकान है कि बोलत नहीं। आ ये ललकी दखिनहिया, कहाँ ही रे, आओ बहरवा तो, आ निकरो चलो रे, और ये तोरन का नाई होत है। वही दादा, नन के कब से हम बुलाइत हन, लेकिन ये दोनों मिली सुनत नाई ही, जैसे घरा वरा में ही नाई दोनों मिली का। अरे बड़की दीदी, का हुए हो? कवन काम है बुलावत है तू ई जुनिये? तोरन का नाई मालूम है का? तोरे जला वाला भरे नाई जाबू? कब तोरे जला भरे जाबू? अब बनाए खावे तो चलो, अब तैयारी करो जला भरे। हाँ बड़की दीदी, याद तो है हो, जला भरे तो जाए खाए, लेकिन कहन बनाए खा ली, नहाए धोए ली तब चली। हाँ, सब पब्लिक जुट गया, सिर्फ हमरे ही भर पछड़े हन। आ हमरे कब जावे जे सबसे कलसवा उठा ले, सभे आगे हो जाए तो हमरे पछड़े नहीं जाब, हमरे पाछे नहीं हो जावे। और चलते नहीं तोरे नहाए धोए के हाली, और कब जावा जाए? और यह इतना ढेर कलसा है कि सभे अपन अपन कलसा उठा ले, तो हमरे का पाइब? हाँ बड़की दीदी, चला जाता हो, नहाए धोए ले, और चला जाता, कहाँ पछड़ जावा जाए? राम के कृपा रही तो हमरे आगे रहा जाए, पाछे नाई रहा जाए। जब उन्हीं चरणों में उनके दर्शन करा जावा जाता, उनके सेवा करा जाए, तो काहे हमरे पाछे रहा जाए? लेकिन चलो कुल काम के लिए आगे रहा जाए ना। अरे हाँ बड़की दीदी, हम तो खूब नाचब हो, हम खूब भजन गावत जाबे राम जी का। अरे नाचे रे, भजन गाए के तोका भजन गावे खातिर रोका था, के नाचे खातिर रोका था? जितना मना हुई नाचे गाए झूम के का करे खा? और दिना भर आज ये तो करे जी जले भरा जाई। अब बिहान अपने घर खूब नीक के दिवाली वाली मनाए के तब अयोध्या चला जाई। अरे हाँ बड़की दीदी, हम तो दियवा मंगाइले ना हो, तोहरे दियवा मंगाए भाई, अब कैसे दियवा बारा जाई? अरे तो टेंशन का लेते रे, बिन नहावे जाओ जी, दियवा ले आओ जी, दिया लावत कितना घंटा लागी? दियवा लेके आओ जी, बार बार के तब जावा जी अयोध्या, तब वहाँ जाओ जी, देखा जी, भजन गावा जी, नाचा गावा जाई ना, पहले घर अपने मनाए लेवा जाई, तब जावा जी अयोध्या। हाँ बड़की दीदी, दियवा आना जाए तो बताओ। आ कलवा पापा हमरे घर हैं बजरिया, कलिया कहन दिया ले आओ, लेकिन दियवा लेके ना आए। आ जायो दियवा आना तो बताओ, हमहू जाबे, आ लिहे आइब दियवा। अरे हाँ बड़की दीदी, हमहू बुला लियो हो, बुलायो ना, हमहू जाई दियवा ले आई, हम का बार बार, सभे बारी तो हम नाई बारब। अरे बुलाइब तोरे टेंशन काहे लेत हो? आ चलो पहले जला भर लाओ, तो हम तोरन का बुलाइब काहे नाई? बुला के लेके जाब तोरन का, बिना संगरी लिए हम कहाँ जाइला, कहूँ जाइला कि जाबे करबे? आ चल पहले जला भरवा ला, नहीं तो पछड़ जाओ जी हमरे। चलो हाली नहा धोए का, तब जाओ जी दियवा बदवा में ले आवा जाई। हाँ बड़की दीदी, चलो तौले तू घर तैयार हो, तुहू सपर पर लियो, तौले हमहू नहाए धोए ले, तो हमरे आई दोनों मिली। हम सपर का तैयार हन, तोरन का खाली लेट है, हम कुल तैयार कई का पान धरन कलसा अलसा बनाए का, और तोरन का लेट है, तोरे नहा धो जल्दी हमरे घर आओ और चली। हम नाई सपरे, हम सपर पर के कुल तैयार हन। ठीक है बड़की दीदी, तो चलो अपने घर, तू हमरो सपर ले जाए और नहा धोए तब झट से आई थन हमरे दोनों मिली। आ चलो अपने घर रहो, अगोरे हाली चली ना जायो, अगोर लियो तबे जायो। अरे तोरे टेंशन काहे लेत रे, तोरन का लेके जाबा, उतना भीड़ में चले जाबा आगे, तोरन का हम कहाँ पाए पाछे, तोरे पाछे हो जाबू तो। आ जहाँ रहा जाए, तहाँ हमरे तीनों मिली संगरिया रहा जाए, आ नाचा गावा जाए, आ तब आवा जाए। ठीक है, चलो तौले घरा तू रहा, तौले हमरे नहा धोए झट से आई थन, नहीं तो लेट तो हो ही जाई। अरे बड़की दीदी, बड़ा भीड़ है हो, अब देखत ही इतना पब्लिक है, आ लाही बहाए दियो तो लाही भुई में गिरी नाई, इतना ढेर पब्लिक है, आज इतना भीड़िया है, तो बिहान राम के दर्शनवा करत के कितना भीड़ रही और कितना पब्लिक रही है। बिहान भीड़ देख लेवे तो आप तो दिमाग नाच जाए रे, जब इतना भीड़िया आ जाए तो देख के बौराई गए। अब बिहान देखे कितना नेता आई हैं, कुल देश के नेता आई हैं, अब मोदी तो पहिले आई, और देखो इतना भीड़ बिहान होई कि बिहान और भीड़ होई ढेर। हाँ बड़की दीदी, सही कहा थी, राम के दर्शन करे के लिए दुनिया व्याकुल है, और कितना मनई बिहान आई है, कौनो पता नाई है। और राम है इतना सीधा है भगवान, वही नाते उनके दर्शन करे खातिर दुनिया भर मनई आवत हैं। काहे नहीं व्याकुल रही रे दखिनहिया, जब भगवान इतना सीधा है राम, तो उनके दर्शन करे खातिर के नहीं व्याकुल रही? हमहू तो उनके दर्शन करे खातिर व्याकुल हन। बिहान राम के हम दर्शन करब खूब जम के। ए, कई लिए रे ललकी खूब जम के राम के दर्शन। राम जब सीधा न होते तो राम के घर नहीं रहा, राम घर के खातिर लड़ाई झगड़ा नहीं करते। और देखत है हमन का भाई पटदार हैं, एक कोठरी बेसी के पाए जात है तो ओकरे खातिर लड़ाई झगड़ा मार मुंगर कुल कई लेत है। और राम कुटिया में लइके गुजार लीन, लेकिन लड़ाई झगड़ा केहू से नाई करिन, सीधा है तब्बे तो नाई झगड़ा करिन। हाँ बड़की दीदी, सही कहत ही, राम जब सीधा साधा भोला भाला ना होते तो राम अपने घर के खातिर लड़ाई झगड़ा नाई करते। और गांव समाज में तो झगड़ा लड़ाई करते हैं, लेकिन वन भगवान रहे तो वन सबके देखत रहे ना, तो लड़ाई झगड़ा थोड़ो ना करिहें, अपने घर के खातिर थोड़ो ना करिहें। जब उनके घर जनता दीन तो वन अपन घर लिहिन। नाई जानत है, राम भगवान के ससुरारी से पूरा सिंगार के सामान और गहना गुरिया कुल राम के ससुरारी से आवत है। अरे बड़की दीदी, तो राम के ससुरारी कहाँ रहा? नाई जानत है ललकी दखिनहिया, राम के ससुरारी जनकपुर रहा, सीता माता जनकपुर के रहिन। और जनकपुर से सीता माता खातिर पूरा सिंगार, राम खातिर पूरा सिंगार, जितना फल फूल मिठाई होत है, पूरा सामान जनकपुर से राम के ससुरारी से आवत है। अरे बड़की दीदी, तब तू जनकपुर देखे हो कहाँ है? देखे तो नाई, हम सुनी था कि जनकपुर वही नेपाल में है। अरे बड़की दीदी, तब तू नेपाल घूमे गई हो? सज के है तैयार अयोध्या, सज के है तैयार। सज गया श्री राम के मंदिर, सज गया दरबार अयोध्या, सज के है तैयार। अयोध्या सज के है तैयार, अयोध्या सज के है तैयार। सजे अयोध्या, सजे दरबार है, 22 जनवरी।